जौन जाड़ लागत है कि आगी पर से उठे का मन नहीं करत, किंचो का करी? बनौबे करिहैं बड़की जिज्जी होरी खाना पीना। हमार त हिम्मत नहीं कि आज हम नहाई, आज हमारी हाथ पाँव हिम पलानी है, मारी गलिया जात ही। आज हम आगी पर से उठब ना। हो सरकाए लियो खटिया जाड़ा लगे, सरकाए लियो खटिया जाड़ा लगे। हो जाड़े में बलमा प्यारा लगे, सरकाए लियो, हो सरकाए लियो खटिया जाड़ा लगे। का हुआ छोटका, खाना पीना नहीं बनावे के, नहाए धोए के, आराम से हियाँ तपता तापी रही बैठी? त हम तपता तापी रहन त तुम काहे करे आए गई? तुमहूँ त हाथ ही तापी रही हो, अपनी बैठी सेंकी रही हो। देखा, काल हम खाना बनाएन रहे, अब आज तुम्हार नंबर हुआ है। खाना त हम बनाउब ना, चाहे जौन होइ जाए, बताए दीना, खाना बना जा नहाए धोए के। तुमसे का मतलब, चाहे बनाई या चाहे ना बनाई, बड़की जिज्जी हइये ही बनाए डरिहैं। जब एक एक दिन सबके नंबर लाग है, आज तुम्हार नंबर हुआ खाना बनावे का, त काहे बड़की जिज्जी बनाए डरिहैं, आय? त तुमका काहे पेट पिरात है? चाहे बड़की जिज्जी बनावे, चाहे हम, बात यक्कई है। हमका पता है काहे खातिन खाना नहीं बनाए रही हो, नहाए के परी ना ठंडी में सबेरे सबेरे, ई खातिन तो खाना नहीं बनाए रही हो। हाँ तो जनतू तो है तो काहे चंदलतू है? जा जा, हमहू बड़की जिज्जी से कह दिया, बड़की जिज्जी खाना नहीं बनावे के, बहरे के काम कर लियो तुम अपन, इनके खाना बनावे के नहीं, हम बताए दीना, नहाओ, नहाए के बनाओ। हमरे काल ठंडी लागत रही तो ठंडी में नहाए के बनावा रहा है। हाँ, हाँ, कह दिया जा बड़की जिज्जी से। बड़की जिज्जी तुम्हारी बात मनिहैं कि हमारी बात मनिहैं? देखी तो ना बड़की जिज्जी कह के बात मनती हैं। जाए तो बड़की जिज्जी से कह दिया जाए, जब हमरे नंबर पर तुम खाना नहीं बनाए हो काल, तो इनके नंबर पर काहे का बनाओ? अरे राम रे राम, ई त वसना हुए मंझिला सही में कह दिए जाए तो बड़की जिज्जी इनके बात मानी जाए। हमका कौनो तिकड़म भिड़ावे का पारी। अरे दादा दादा, हमार तो ठंडी में नहाए के हिम्मतिये नहीं परत है, हम कौनी तना खाना पीना बनाई? अब बिना नहाए खाना हम बनाए नहीं सकित है। ये बुढ़िया ना, ये पक्की भगतिन, ये खाई कहाँ? ये टोपी ओपी वैसी धरी, पाछे पाछे हमहू भागी जल्दी से। हे भगवान, बड़की जिज्जी के पटाई लई, कहि दई आज के दिन बनाए दिया, फिर अउरे दिन हमार नंबर आई तो हम बनाउब। चाउर पछोर के धर दई, रोज रोज जब बनावे के हाँ तो छोटका मझिला होरी पछवाड़े बैठाती हैं, ई नहीं के कंठे पछोर पछार के धर दिए। काली संध्या बहिनी कहती रही कि गाना सुनाई दिया बड़कई जिज्जी पूरा, बिटिया ने जन्म लिया हमारे अंगना फूल बरसे। इनका बहुत पसंद लाग रहा है, ला सुनाई दई। बिटिया ने जन्म लिया हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया हमारे अंगना फूल बरसे। सारे जमाने की खुशियों को देकर, सारे जमाने की खुशियों को देकर, बिटिया ने घर में जन्म आज लेकर, बिटिया ने घर में जन्म आज लेकर, घर में उजाला किया हमारे अंगना फूल बरसे। घर में उजाला किया हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया हमारे अंगना फूल बरसे। जब मीठी मीठी ये बातें बनावे, जब मीठी मीठी ये बातें बनावे, जीवन में अमृत ये छलकावे, जीवन में अमृत ये छलकावे। हाँ, जब मीठी मीठी ये बातें बनावे, जीवन में अमृत ये छलकावे, सबने ये अमृत पिया हमारे अंगना फूल बरसे। सबने ये अमृत पिया हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया हमारे अंगना फूल बरसे। हम बेटी बेटों में अंतर करें क्यों? हम बेटी बेटों में अंतर करें क्यों? इन छोटी सोचों को मन में भरें क्यों? इन छोटी सोचों को मन में भरें क्यों? हम बेटी बेटों में अंतर करें क्यों? इन छोटी सोचों को मन तुम भी ये गाओ पिया, हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। अंधे रिवाजों को घर से भगाए, दुनिया नई है नई सोच लाए। दुनिया नई है नई सोच लाए। अंधे रिवाजों को घर से भगाए, दुनिया नई है नई सोच लाए। देकर सुबह दूधिया, हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। हमारे अंगना फूल बरसे, हमारे अंगना फूल बरसे। खैर छोटका, ई बताओ, खाना वाना चढ़ाए दियो कि नहीं चढ़ाए दियो, कि खाली गौनइन गावे बैठी गई हमरे लगे आए के? अच्छा करे बड़कई जिज्जी ध्यान देवाए दिहो। अरे यही खातिर न उबे भएन ना, हियाँ गौनई गावे लागी तो सब भुलाए नहीं गए ना। हे बड़कई जिज्जी, बताई हम इनके कारस्तानी। कौन कारस्तानी बच्ची मझिली? मने अबे चूल्हा नहीं बारिन? चूल्हा का, चूल्हा के नेरे नहीं गई, आगी जलाए हुआँ अंगनवा मइहाँ हुआँ भीतरे तपती रही। हु, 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 हा, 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 टोपी लगाई ही त न लगाई है। कहती कि हमरे बड़ी ठंडी लागत है, खाना हम न बनउबे, बड़कई जिज्जी बनाए लिया है हमारी संती। ए बड़कई जिज्जी, आज तुम हमारी संती बनाए लिया, फिर अउरे दिन हम तुम्हारी संती बनाए लिया। पक्का प्रॉमिस करित है। आज ज्यादा जाड़ है, उंगरी उंगरी हमारी कटी जाती, वहीं पलानी जाती। हमार नहाए का हिम्मत नहीं परत, एक तो ठंडा ठंडा पानी से। अब का करी, कैसे पानी गरम आई? इतना लकड़ी तो नहीं कि बड़े भगोला मइहाँ पानी गरम आई। बड़कई जिज्जी, हम बताए दई, इनके नंबर पर खाना बनावे के कौनो जरूरत नहीं न। जब तुम हमरे नंबर पर काली खाना नहीं बनाए हो, तो इनके नंबर पर खाना बनावे के कौन जरूरत है तुमका? आई बच्ची होरी, अरे हम तो कहा कि लाओ चाउर पछोर के धई दई, खाना पीना बनौबे करिहैं तुम पंचे, छोटका के आज नंबर हुआ बनौबे करिहैं। आई, अब ई बताओ भला, दुई जनी बताओ, आई लड़ाई गुथै में लागी गई। ए बड़कई जिज्जी, हम लड़ाई गुथै में नहीं लागी गई, जानियो। ई हुआँ बैठी हुआँ आगी तपती रही, तो हम तो अचानक ही पहुँच गन, देखेन तपती है, नहीं तो हम कहबो ना करी तई। अबे बुढ़ंचा आई गई है घूमी घाम के, कहिहैं ला बनिगा, ला निखारो खाई, तो का दे दिया हो सब जनी, हैं? ए बड़कई जिज्जी, मोरी बड़कई जिज्जी, आज भरी तुम बना लियो, आज हमरे बड़ा जाड़ लागत, का बताई बड़कई जिज्जी, हमारी उंगरी उंगरी सब हमारी पलानी जाती, ऐंठी जाती बड़कई जिज्जी, फिर काल से हम बनाए लिया बे, नहीं परम से हम बनाए लिया, जौने दिन हमार नंबर हुआ हम जरूर बनाए लिया बे, लेकिन बड़कई जिज्जी, मोरी बड़कई जिज्जी, आज बनाए लियो खाली, बस तुम्हारे हाथ जोड़ी था। हाथ ना गोड़ हम बताए दीना छोटका, तुम्हार नंबर हुआ तो खाना तो तुम्हिन का बनावे के परी, नहाए के बनावे के परी, ठीक है? केहू बनाई ना तुम्हारे नंबर पर यहाँ, ज्यादा बचे के कोशिश ना करा। तुम्हार काहे मारी पेट पिरात, बड़की जिज्जी कुछ नहीं बोली रही है, तो तुम्हार काहे मारी पेट पिरावा करत जब देखा जब? काहे ना पेट पिराए, बिल्कुल हमारा पिराई पेट। जब हमरे नंबर पर बड़की जिज्जी नहीं बनाईनी, हमका सबेरे सबेरे ठंडी में काली नहाए का परा, तो तुमहू नहाओ। ना बनइहैं बड़की जिज्जी। बनइहैं काहे ना बड़की जिज्जी? बड़की जिज्जी मना थोड़े करिनी है हमरे नंबर पर खाना बनावे का, हैं? मना तो खाली तुम करतू, अगर बड़की जिज्जी मना कर दिया है तो हम मानी जाब। अबे खाना पीना नहीं बनिगा तुहार पंचन का? ए बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी, सुना तो तई, बनाए दिया बड़कई जिज्जी, मो बड़कई जिज्जी, आज हमार नहाए का हिम्मत नहीं परत, जैसे अंदर से बोखराही बोखराही शरीर लागत है। का बताई बड़कई जिज्जी, अंदर से तो हमरे जैसे बेताब चढ़ा। का बताई बड़कई जिज्जी, हम खाली कहा नहीं ना, अंदर से मारी एकदम बुखार बुखार लागी रहा। बड़की जिज्जी, तबीयत खराब रहा तो फिर नहीं नहाए का मन करत है। बनाई डारा बड़कई जिज्जी आज खाना। बड़की जिज्जी, सुनिया नहीं के बात, ये नाटक ड्रामेबाज के बात हम बताए दईत है। बहुत ड्रामा करतू ना, बस ड्रामा निखरती बूढ़ा आई गई। अब हम काव करी, काव ना करी, हम कह के कहती, कह के बात मानी। मझिली कहा त ना बनाओ, छोटकी कहा त बनाओ, आ ये के जानो तबीयत नहीं ठीक है। बड़की जिज्जी, यही के घुघुटाही के कहे मायो ना, एके तबीयत सबीयत सब ठीक है, खाली नाटक वाय कर रही, बताए दईत है। ई का आय बात बड़की जिज्जी, मझली जिज्जी, तनी दिया से हम सुनी रहन खुसुर फुसुर। हैं? खाना वाना बनिगा कि नहीं बनिगा? बनिगा हुआ निखार के ला हम खाई, हमरे लागी भूख। बुढ़ंचा, ऐसे 10-11 बजे ले लीलती है, आज जल्दी इनके लीलास लाग गई। अरे नानी, हमारी बकरी है कुछ कि मोहन मइहाँ दही जमी गए सबके, हैं? खाना रोटी दाना बनिगा हुआ निखार दिया, हम खाए के जाइत हम जगन्नाथवा का महतारी लगे, कौनो काम हमरे। सासू अम्मा, खाना तो अबई नहीं बनी। बनि गवा है। नहीं बनि गवा है, तीन तीन जनी घर मा घुसी है, आज कइके नंबर वाय रहा रे खाना बनावइ का? हे सासू अम्मा, आज ये छोटका का नंबर वाय खाना बनावइ का, लेकिन ई बनाइन नहीं नी, ई आगी तपती रही हुआँ, जौन है कि अंगना में बैठी, ई तना लगाए हैं। आज ई नाटक करी है, खाना बनावा नहीं चाहती, ना नहावा चाहे। तुमसे तो हम बाद में निपटब, रही जाओ भाई, बूढ़ंचा से निपटी पहिले। का करे बूढ़ंचा ठंडी मइहाँ? अब ई नहीं कि कहि दिए पतोहन से कि हाँ, बिना नहाए धोए बनाए लिए। अतनी ठंडी मइहाँ उंगरी फुंगरी हमरी पलानी जाती है, हम नहाए वहाए के हमारी हिम्मत नहीं परत, हम बताए दई। कहा तो ऐसे हम दाल भात उसाए के धरि दई बिना नहाए। ए सासू अम्मा, मोंगरी फोंगरी न मारे, ऐसे नहीं है, उंगरी ऐंठी जाती है, गलनी ऐसन परे लागी, हाथ पाँव काम नहीं करत है, तू मोंगरी मार दिया है तो और हमार हाथ पाँव काम न करिहैं, हम जाई जा नहाए के बनावे, टेंशन न लियो। नहीं, नहीं, रही जा, प्रसाद लइ लिया तो फिर जाओ। जा बच्ची छोटकी हाली से नहाए धोए के चूल्हा बारी दे जाए। अब हम कइके सुनी, मझली के सुनी कि तुम्हार सुनी, हमरी खातिन तो दोनों बराबर ही। जाई जा, जाई जा सासू अम्मा बहिनी, जल्दी से हम बुढ़ंचा बहिन बनाए के लइके आई था। रह दे सासू अम्मा, मुंगरी उंगरी अब धरी दिए वैसी, जाने अब बनाए डारी। पाछे पाछे जाए के देखक परी या नहाता हो कि बिना नहाए तो नहीं बनाए ले आत। थोड़े जासूसी करे के परी। हे सासू अम्मा, बैठी जावे, बनाए डारी छोटकी। जगन्नाथ भैया किहाँ कौनो काम है का? काम का, आज वही के बिटिया का देखुआ आए रहे, त हमका बोलाइस कि एठई साथे मिले रहे तनिक अपन ठीक लागी, बूढ़ बुजुर्ग मा कऊ रही तब। त हम कहा चलो ठीक है, खाए वाए के अबे आई थे। नहीं, नहीं, ठीक है सासू अम्मा, जरूरी है। सासू अम्मा, जब नहीं कि तेल ले पाँव में लगाई दई है, सेवा कर दे थोड़ी। अरे रहाई दे बहिन, कालिन तो लगाए, मूड़े में ठोंके हैं, पाँव में लगाए, हाथों में लगाए, रोजे तेल फुलेल का आदत न डारा करो। तब का भा सासू अम्मा, जतने सेवा करा वतने कम हुआ है। हाँ, पानी तो लाई आने तना ठंडा ठंडा पानी, देखिन के हमारा जू जुड़ाए गवा। हमार तो हिम्मत ही नहीं परत दादा, कई बीती हम नहाई। आ देख लिया सहरन मइहाँ त बढ़िया ईजर गीजर रोडन मइहाँ गरमाए ले आथे, लगाए लगाए बल्टीवा मइहाँ। आ देहातन मइहाँ है तो कमी हवै कि कहूँ भला ईजर गीजर के व्यवस्था हुए कि रोडन के व्यवस्था हुए। दादा दादा, एक ठे रोड मंगाई लिए, जैसे सहरन में सब कऊ लगावत है बल्टी मइहाँ, पनिवा एकदम खौली जात है। हमार बिल्कुल हिम्मत नहीं परत है, हिम्मत तो गवाही नहीं दियात दादा, कैसे हम नहाई? अरे बड़कई जिज्जी खाना बनाई लेती तो हमार नहाए के नंबर ही न उठाई। चुप्पे दोपहरी मइहाँ खाना खाई लई तो हाँ नहीं तो। हे भगवान, ये पानी का देख देख के हमारा उ जू काँपत है। आज बूढ़ा से कहि दे, ए बूढ़ा, वहीं जौन पानी गरमावा जात बल्टीवा में डारी के वहीं मशीन ले आव, जौन है कि गरम होई जावा करे, नहाए के होई जावा करे। अब अतने लकड़ी कंडा तो नहीं जुहात कि घर भरिन के एक एक भगवाना भला पानी गरमावे। कि तब का करी, कऊ देखत देखत तो है नहीं, चुप्पे कपड़ा बदल लई, कपड़ा बदल के अब खाना बनाए लई। अब मजा आई छोटका कहीं है। हाँ, काली हमहू नहाए के खाना बनावा रहा है इतना के ठंडी में। यहाँ आइडिया हमका सूझा है। हाँ, चुप्पे कपड़ा बदल लई, कपड़ा बदल के खाना बनाए डारी। कहूँ हुआँ साफ देखत। कपड़ा बदले के जरूरत नहीं छोटका, हम आए गए ना। जाने हो, नहाए तो तुमका परबई करी। काव मंझिला, हमारे परधी लगत है, हम कहाँ जाए रहन, कहाँ आए रहन, का कर रहन, हैं? अब नहाबो तुम देखी, हाँ? शरम लिहाज रहि गए कि नहीं शरम लिहाज रहि गए? एमा शरम लिहाज के कौन बात है? नहाए लिए मेहरिया तो आहिन कौन हुआँ मनसवा थ्वारे आहिन। अब ना नहा तो हम बल्टीवा तुम्हारे ऊपर उलट रही है बहिन, नहाए लियो अच्छी तरीके से। हाँ, नहीं तो हम तुम्हारे बतिया सुन लई गए ना। कपड़ा बदल के खाना बनावे वाली हो ना, बोलाई बुढ़ंचा का? हाँ, हाँ, बोलाए लिया, अबे नहाए जाते रहे ना, अबे खाली हम पानी बैठी बल्टी वहीं खाली पनिवा कहीं देखित रहन, जंतर मंतर मारित रहन, ओहिमा थोड़ा फूंक छाड़ित रहन, तब थोड़ा स्ट्रांग होइ जात है, पानी गरम होइ जात है, मंतर जंतर मारि के तब नहाए दिया बे आराम से। ई का है, कहा त बैलाए वैलाए त नहीं गए तोय? काहे का बैलाए गए ना? हम गए नहीं अपनी बहिनी की, तो हमार बहिनी मंतर बताई नहीं, तो वह मंतर मार दिन करे तो पानी थोड़ा सा स्ट्रांग होइ जात, थोड़ा गुनपत होइ जात है, तो वैसे नहाए में यहाँ फिर खाला तो नहीं ना। अच्छा, ऐसा कौन मंतर हुआ तई हमहू का तो बताई दे। ना बताऊ बाई, हमारी खातिन मंतर हमार बहिन दिहिस कि तुम्हारी खातिन मंतर दिहिस? आई बड़ी। यह मंतरवा हमहू का मिल जाता तो काहे जड़ाई का पड़ता ठंडी में यहाँ, हमहू ना मंतर छाई के पानी में नहाई लीन करी। यह बात तो हमका बड़की जिज्जी से बुढ़ंचा से बतावे का पारी। अब जानिया से हम नहाए जाई था। ना जाब, पहिले बता हमका मंतर तब्बे हम जाब। कहा अपन हम कपार फोरी लई, हम कई दीना को मंतर हमका नहीं बतावे का है। तो ठीक है, मंतर ना बताई है तो जाई जा बुढ़ंचा से बड़की जिज्जी उनसे सबसे हम बताई दियाब, कह दियाब कि कौनो मंतर जनती पानी गरम करे वाला। अरे नाही, हम झूठ ही आए बोली तरहन मंझिला, कौनो अंतर मंतर नहीं हुआ था पानी गरम करे वाला, जानियो। बताओ ले भला, लरिका समझे हैं, लरिका। हम तो पहिले जानित रहन कि कौनो अंतर मंतर नहीं होत है। बुढ़ंचा क देरानी होई हो ना, तब्बे, तब्बे जौन है सच्चाई उगिल दिहा। अबहिन जहाँ एक मुंगरी परतइ ना, तबहिन और सच्चाई उगिल देतू। अब नहाओ, ई नहीं कि कपड़ा बदल के बस जौन है कि खाना बनाए लिहा। हाँ, नहाब तो हइये, अब तू मिठइया से जइहा तब्बे तो हम नहाब कि तुम्हरे सामने नहाए लई? और नहातू नहीं, हमरे सामने नहाए में का है? एक तो ये बुढ़ंची बंद बाथरूम नहीं बनवाए कि भला वही वही बैठ के गेट वेट बंद करके नहाई। ई गाँवन का तो रूले बड़ा नीक लागत। अब बताओ, हियाँ खुले में नहाई, खड़ी है। बाथरूम बना हुआ तो हम चुप्पे कपड़ा बदल लेइत, पता ही न चलते नहाएन कि नहीं नहाएन। हाँ, नहीं तो। वाह, वाह, हम यही ठइया बैठी था। नहा, जब तक नहइहो ना, जब तक हम ई ठइया से टरब ना। हमका तुम्हरे ऊपर विश्वास नहीं न, कपड़ा बदल के ना खाना बनाए लिया। आज तो हम देखिन के रहबइ, हाँ, नहाए कि नहीं नहाए। या हमसे मार खवासी ले लिए प्रसाद, अब हम इके सामने नहाए बैठी। बड़की जिज्जी, ए बुढ़ंचा, सासू अम्मा हो, दौड़ि आओ। ई देखा छोटकी लड़ाई करत है, हमके मारत है। ले लिया, हमका नहाब देखा चाहतू ना, अब देख लिया अच्छे से। आई, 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 अरे दैया, दैया, ना मार छोटकी रे, ना मार, ना मार, अच्छा ना नहाब देखब। अरे जा नहाए, चाहे ना नहाए, चाहे कपड़ा बदल के खाना रोटी दाना बनाए लिए। अब ना हम कुछ बोलब, भाई जा बैठे, का जानी कहाँ से इसे पंगा ले ली ना। देखे कही तो नहीं रहन कि दोनों लड़ी डारिन, हमका लागत है। लड़ा नानी होरी लड़ा, आइ गए मुंगारी लइके। अरे सासू अम्मा, अच्छा करे आइ गए, बचाइ लिया हमका। तइने से हमका ढुसुम, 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 ढुसुम मारे डारत है। तबहिन त हुआँ ढुसुम, ढुसुम सुनाई परत रहा। सासू अम्मा आइ गए मुंगारी लइके, छाड़ दिया एक दूसरे का दुइ जनी, नहीं पाइ गए दुइ जनी प्रसाद अबहिन ठंडी में। ले लिया प्रसाद, ले लिया, चाहे मुंगरी न खाई। हमका ताका आई कि नहाए रही कि नहीं नहाए रही। अरे बच्ची होरी एक दूसरे का छाड़ी दिया, बतावा भला, का जानी काहे खातिन बच्ची होरी लड़ी भिड़ी गई। ए सासू अम्मा, गलती तो सद्दर छोटका के रही, हमका काहे मारे दादा, हमारी आँखें काहे फोरी फारी डारे? दुइ जनन के गलती रही, जब वे नहाए आई हैं, तो का करे पीछे पीछे हियाँ तकाई तकावे आई हैं? तोहू तो कम नहीं ना, पाए गई प्रसाद। ए बड़कई दीदी, बहुत आँखी छरछरात है। अब तो हाथ है गोड़ पलानी रहे, आँखी छरछरात है दादा। हमार शरीरिया तो जैसे बकुली बनि गया मारे, मारे ठंडी का। एक तो ठंडी में बुढ़ंचा और मारी दी। अरे राम हो राम, हे भगवान रे। बड़की दीदी, आयोडेक्स कहाँ है? लगाई दिया हमारे। हे बड़कई दीदी, आयोडेक्स तो लगाई दिया हमारे, हमारे लगाई दिया। मुदा खाना ना बनाए पाउबे, आँखी हमारी फूटी गई। हमारे आँखी से देखाई ना जरी भूजी रोटी, जरी भूजी कच्चा चावल, कच्ची दाल सब्जी बनाए के धरबे, केहू का पसंद आवे ना आवे। यही भले तो बहिन बनाए लिहे बड़कई जीजी। अब बनहनी का, जाहे खातिन एतना नौटंकी फैलायन, जाहे खातिन डरामा करे हन, अब वहाँ भावा सोचित रहन कि एके नंबर पर बड़की जिज्जी ना बनइहैं त ना बनइहैं। एतना डरामा फैलाए के बावजूद अब बड़की जिज्जिन का बनावे का पारी। ठीक है रे छोटकी, हम बनाई लियाबे। चला आयोडेक्स लगाई देई, चला पहिले, फिर हम बनाई लियाबे खाना। अब तोहरी आँखी फूटी, आराम करो, रेस्ट करो दुई जनी। फटाफट बना के बड़की हमका खाना दई दे, हम खाई। ई नानी हुनके नौटंकिन से सबेरन से हम नौटंकिन देखी रहन। खाना ना बनावे खातिन केतनी नौटंकी मचाए हैं। आखिरी अंत दर्जे कहिया पाई गई प्रसाद। लइके आँखिया बैठे, छुट्टी पाइनी खाना बनावे से। आयोडेक्स लगाई दई पहिले सासू अम्मा इनके दुई जनन के, फिर हम खाना बनाई थे। तोहिन तो नानी आयोडेक्स लगाए लगाए इनका बर्बाद करे है। अरे ना आयोडेक्स पायोडेक्स लगावा करो, मरे दियो फरे दियो। का करी सासू अम्मा, रहाई से नहीं हाथ देख के, हमार छोटी बहिनी समान है दुई जनी। छोटी बहिन नहीं तो वहाँ बहिन समान है, चुड़ैलिन है दूनो चुड़ैलिन। बुढ़ंची के लागत है जौन चश्मा लिया ना, यही चश्मा में मुंगरी मारी दूनो आँखी फूटी जाए। ये सब मंझिला तुम्हरे कारण भवा, ना तो हियाँ हमरे बल्टी लगे अउतू, हमका नहाई का देखतू, ना तो हमसे तुमसे गुत्थी में गुत्था होत, ना लड़ाई होत, ना मुंगरी पाई। हाँ, हाँ, अब हमहिन का तो कहबई करी, आपन गलती थ्वारे देखी, हाँ। तो आपन गलती में का देखी, का देखी आपन गलती? आई तो तुमहिन हमरे पाछे पाछे। ना मनिहा दुई जनी, आई अब अइने तुम्हार पंचन का मुँह चकर चकर चली रहा चकिया जैसे। अरे रहे दिया सासू अम्मा, जानियो तुम जाओ अपन दुआरे बैठव जाए बहिने, सब मामला हम फिट करे देइत है। बड़की जिज्जी, आयोडेक्स लइके आ लगाई। बड़की जिज्जी, हमरे पहिले लगाई दिया। चलो हम दुई जन के लगाई दे, पहिले ना दोहिले। काल हमारी जौन है कि अपर्णा वाजपेयी की मम्मी कहती रही कि नाम नहीं लिया, बहुत दिन से नाम ले लिया सबके, तो आज हम सोचित आज सबके नाम ले लीन जाए भाई, अपन अपन नाम सब जने सुनत जा। अरे बड़कई जिज्जी, आयोडेक्सवा लगाई दे तू, तो फिर नाम वाम लिए तू। रह जा बहिनी, इनके आयोडेक्स लाई आई जल्दी से, दुई जनी उंगली अपनी अपनी आँखी में, तो फिर नाम लई दुई जन के, जायो ना आप लोग कहीं। सब तोहरिन वजह से भवा छोटकी, ना मारपीट करतई, ना आँखी में चोट लगतई। चलो ठीक है, कम से कम नहाए धोआवे से तो छुट्टी मिल गई, खाना बनावे से तो छुट्टी मिल गई। हले बच्ची होरी, यही थैला में है, दुई जनी लगावा जा अपन बारी बारी से। हम सबका नाम लइ लेई तौधी, तसल्ली से बैठ के सबका नाम लई। इनके पंचन के तो बहिनी रोजे काम है आँखी फोरावे का। ला हम पहिले लगाए लई, लगाए के हाली से दिया। अब ये हम लड़ाई न करत जाओ, लगाए लिया आराम से। सबसे फर्स्ट कमेंट रहा है, नाम तो इमा नहीं पता चल रहा है, इमा लिखित ना है कि फर्स्ट कमेंट, आज मेरी मम्मी आपका वीडियो देख के बहुत तारीफ करी, वह बहुत खुश थी। आज के वीडियो बहुत अच्छी लगी मुझे, आपके ऐसे वीडियो। तो बहुत अच्छा कमेंट रहा है और नाम तो इमा ऐड नहीं ना, फिर भी मम्मी जी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। और यह कमेंट हम पिन कर दिया रहा है, और जौन है आप नाम जरूर बतायो, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, मम्मी जी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट रहा है साधना सिंह का, लिखिन है शिक्षाप्रद चैनल ने मुझे अपर्णा वाजपेयी ही बहनी कहा मोटका दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप लोग का आपस का मामिला है भाई, आप लोग चाहे जेका अपर्णा वाजपेयी बहनी बनाए लियो। अगला कमेंट है सुनीता सिंह बहनी का, लिखिन है नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहनी का, लिखिन है कि बहुत ज्यादा अच्छा वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद, हार्ट वाली इमोजी भी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद शशि श्रीवास्तव बहनी आपका। अगला कमेंट है जिला उन्नाव के नाम से आईडी है, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, निधि राजपूत। बहुत बहुत दिल से धन्यवाद निधि बहनी आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संजू पांडे बहनी का और लिखिन है नाइस वीडियो जीजी, हार्ट वाली इमोजी भी दीन है। संजू पांडे बहनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। आपकी जो है कि डीपी जो है चेंज हो चुकी है, तो अब हम पहचानेन है संजू पांडे बहनी और बहुत अच्छी डीपी, बहुत सुंदर लग रही हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद। बिटिया कैसी है आप जरूर कमेंट में बतायो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, हंसे वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहनी का, लिखिन है कि कानून पर कानून, यह छोटका का डायलॉग आए रहा, बहुत बहुत दिल से धन्यवाद, हंसे वाली इमोजी भी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है संध्या बहनी का, लिखिन है कि बहुत सुंदर गीत गाया जीजी आपने, बेटी ने जन्म लिया गाना को पूरा सुना दीजिए, वेरी नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। तो संध्या बहनी आज पूरा गाना सुनाए दीन है, आपका बहुत बहुत धन्यवाद। उम्मीद करित होई कि आपका ये गाना अच्छा लगी, जरूर कमेंट में करके बतायो कैसा लगा गाना। बहुत बहुत दिल से धन्यवाद संध्या बहनी आपका। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहनी का, लिखिन है चलो आज छोटका का भी बहू बनते हुए देखने को मिला, वरना मंझिला को ही देखते हैं हम लोग। हाँ बहनी, यह तो सही बात कहे हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद। थोड़ा चेंजेस रहा वीडियो में, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है फिर से अपर्णा वाजपेयी बहनी का, लिखिन है कि आजकल की सौतेली माँ ने कहो, रामायण देख के सौतेली माँ का हाल करें थी। सही बात बहनी कहे, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा वाजपेयी बहनी का है, लिखिन है कि मम्मी कह रही हैं नाम ले लिया करो, बहुत दिन हो जाते हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी आपका, यही लिए आपके कहे पर हम कहा आज नाम ले लीन जाए, तो आज आप सबका नाम ले लीन गवा। बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी आपका। अगला कमेंट है साधना सिंह बहनी का, लिखिन है कि आपने पिछले वीडियो में सबको रिप्लाई दिया था, अब तो मैं छुटकी को बताऊंगी, मैं अपर्णा वाजपेयी बहनी हूँ। अच्छा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अपर्णा वाजपेयी बहनी हो आप, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। ई तो अपर्णा वाजपेयी बहनी बतइहैं कि आप अपर्णा वाजपेयी बहनी हो कि या फिर साधना सिंह बहनी हो। अगला कमेंट है फिर से अपर्णा वाजपेयी बहनी का, लिखिन है आपने बच्चे के साथ ऐसा बर्ताव नहीं करती हैं, सौतेली नहीं करती हैं, सौतेले बच्चे और दूसरे के बच्चों के साथ गलत करता है। इंसान खुद के बच्चों के साथ सारी ममता लुटाता। सही कहे बहनी, अपने बच्चे के साथ को करी है भी। बहुत बहुत दिल से धन्यवाद। सौतेली माई सौतेलिन होत है। अगला कमेंट है फिर से अपर्णा वाजपेयी बहनी का, लिखिन है माँ सौतेली है, बाप तो सौतेला होता है, उसको तो ध्यान देना चाहिए, सौतेला नहीं, उसको तो ध्यान देना चाहिए। बच्चों का केवल बीवी थोड़े ही होती है, नहीं, बीवी के, लिखिन है कि रंग में रंगे पड़े होते हैं मर्द। सही कहे बहनी, जब सौतेली महतारी आए जात तो जो सौतेला बाप रहत ना, वह अपनी बीबिन के रंग में रंग जात है, बच्चों पर ध्यान नहीं जात। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो, अयोध्या से हैं, पूरी इनकी फैमिली है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सभी का। तो यही के साथ जितने भैया बहनी रहे, कमेंट के नाम समाप्त हुए। अब कोशिश यह करा जाए कि वीडियो में ज्यादा से ज्यादा कमेंट वाले भैया बहनी के नाम ले लीन जाए। आप सभी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। और मम्मी जी, अपर्णा वाजपेयी मम्मी जी का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। सभी जितनी यूट्यूब फैमिली है, सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। यही के साथ जौन है कि नाम समाप्त हुए हैं। आप लोगन का आज की वीडियो ठंडी वाली कैसी लगी है? अक्सर इतना घरन नहात है कि नहाए खातिन बहुआ कतरियावा करती हैं, खाना न बनावे के परे, और यही लिए कतरियावा करती सुबेरे सुबेरे जल्दी ना नहाए के परे। आप लोगन के घर में, परिवार में कहीं के कब लाइफ में हुआ है ऐसा कि नहीं हुआ, शादी के पहले या शादी के बाद, जरूर कमेंट करके बतावत जाए कि आप लोग कभी नहाए से कतरियाने हो कि नहीं, शादी के पहले या शादी के बाद, जो भी है, तो जरूर कमेंट में बतावत जाए। बाकी दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो। जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, और जौन पुराने भैया बहिनी लोग जुड़े हैं, वे तो सब्सक्राइब चैनल का करेन है, लेकिन जौन नए भैया बहिनी लोग जुड़त हुए, उनके लिए हम कह रहे हैं कि दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लीन करें आप लोग। और वीडियो का लाइक कर दीन करें, वीडियो देखत देखत ना भूला करें भाई, लाइक जरूर कर दीन करें, यही से हमका बहुत मोटिवेशन मिलत है। तो यही के साथ भैया बहिनी होरे दिया जाओ इजाजत, तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। और प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए भाई, कहीं की का विचार, कहीं की राय। और वीडियो देखत देखत आप लोग लाइक जरूर कर दीन करें। यही के साथ दिया जाए इजाजत, तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट।